भइया गोगे, का होइ गई भइया? कहाँ सुबेरे सुबेरे भाग हौ? अतना परेशान काहे देखात हो भइया? हाँ गोगे, कौन दिक्कत हुई अतना सुबेरे सुबेरे तुहें? कौनो दिक्कत हो तो बताओ गोगे, बेहिचक बताओ हमरे सबका। अरे काका, अब का बताई काका, तुहीं के हेरे हम आवत रहन काका सुबेरे सुबेरे, हमार तो सब अनर्थ होइ गए काका। काका, एक दाएं हमार और मदद कइ दो, नाहीं तो हम बर्बाद होइ जाब काका। काका, बप्पा तो हमरे डांट के भगाए दिन, कहिन, "यह मामले में हम तनिको तोहार हेल्प नाहीं कर पाइब, और तू जहाँ जौन मन कहे तौन तू करो।" तो काका, तोहरे ही सब एक सहारा हो, नाहीं ना केहू, नाहीं तो हम ना घर के रहि जाब, ना घाट के रहि जाब काका। हम तो बहुत बुरा बाझ गएन, कौनो मेर से एक ठो बियाह भय रहा काका, लेकिन अब का बताई हम, सब सत्यानाश होइ गए काका। अच्छा गोगे, बताइबो कौन बात है कि कुछ जानब तब तो मदद कर पाइब। हाँ भइया गोगे, बताओ का बात है? काका, डर लागत है कि अब तोहरे सब उल्टा हमहीं के डटबो। मेहररुआ हमार काका 3 बजे सुबेरवा उठ के चली गए, हम सोवा रहन, नाई जान पाएन काका। और हुआँ घरे पहुँच गए तब फोन किहिस कि हम घरे चले आएन, अब आइब नाई तोहरे हियाँ हम। तब से काका हम बहुत परेशान होइ गए ही, जान लो एक एक पल काका कौनो मेर से हमार कटत बाय। काका एक दाईं मदद कइ दो कौनो मेर, नाही ना किहो काका। ससुर नहीं कै, जब समझावत रहन कि मेहरारू के ढेर रखवारी ना करो, ना करो, लेकिन तोहरे समझ में आवत नाई रहत तनिको एक्को बात, तो अब झेलो ओका, का करबो, हैं? अब मने यस केउ रखवारी करत है मेहरारू कि सुबेरे डिब्बा लइके खेते में जाए तो तू पीछे पीछे चल दियो, जब केहू से दुई टोक बतुआई ले तो तू ओका मारी बैठत रहो। घर मा में से बहिरे नाई निकरे दियत रहेउ। यतना चौक चौबंदी केउ करत है मेहरारू के? हम तो तुहसे पहिलवे समझायन रहा कि ई ठीक नाई है, कहियो तुहें ई दिन देखे के पर सकत है, लेकिन तब तोहरे समझ में नाई आवत रहा। आखिर में बप्पो तोहरे यह बतिया समझावत रहे, तब तोहार दिमकवा घास चरे गए रहा। सुबेरे उठ के दरवाजा बैठ के तू चौकीदारी करत रहेउ। मने कई दाईं तुहें हमरे सब समझायन कि ई सब काम ना करो, लेकिन तोहरे समझ में आए नाई। अब भइया, यह मामला में हमरे सब कोनो हेल्प तोहार ना कर पाई गोगे। मने यही के नाते बूढ़ बुजुर्ग समझावत हैं, कुछ बूढ़े बुजुर्ग के बात माने के चाही गोगे। नाई मनबो तो बाद में ऐसे पछताबो, नहीं एक्सपीरियंस रहत है तब वह कुछ बतावत है, जानो। और तोहरे सब लवंडा लफाड़ी 4 दिन के बियाह का होई तो जान परी कि नोखे के मेहरारू पाए हो, केहू के बियाहवे नाई भय बाटे, तो झेलो अब का करबो, भाग गए तो। अरे काका, यस ना कहो काका, बहुत उम्मीद से तोहरे लगे आए रहन काका। हमार तो एकदम दुर्दशा होइ जाई काका, एक्को मिनट हम ओकरे बिना रह नाई पाइत बा। कौनो व्यवस्था कइ दो काका, एक दाईं दोबारा ऐसन गलती नाई होई काका, हम कसम खाइत बा हम काका, ऐसन गलती नाई करब दोबारा। देखो हो काका, कइ दो नाई सार कहूँ पगलाए उगलाए जाई तो और समस्या बढ़ जाई हमरही सबके लिए। गोगे, यस है, लास्ट दाईं तोहार मदद हमरे सब कई दीत बा, ठीक है ना? एक ठो लियो बोलेरो बनाए और सुबेरे 8 बजे घर से निकरा जाई, ठीक है? और हुआँ चलि के लड़किनिया से तुहें माफियो मांगे के परी, यका जाने रहो, जौन कहब ओका कहो हुआँ चलि के। ए काका, जवन तोहरे सब कहबो तवन हम करब काका, माफी हम मांग लेब, वल लेके माफी गोड़ो हम पकड़ लेब काका, जवन कहबो तवन करब, बस चल के ला आओ हमार मेहरुआ काका, एक एक घंटवा हमार नाई कटत बा, ई जान लियो काका। हाँ गोगे, लेकिन लावे के बाद फिर से वह गलती न दोहरायो, नाई अगर जब अबकी चली जाई ना, तब फिर झेलबो जिंदगी भर तू, तब हमरे सब हेरे न मिलत तुहें। काका बिल्कुल निश्चिंत रहो ओकरे लिए, तनिको गलती अबकी अब नाई होए पाई। अब हम सीख मिल गए काका, समझ गए हम।